हाँ चंटू मंटू। हाँ। हाँ अच्छा, कहत बाटी आज, अरे तोरा आज गिनती होए। हाँ विधायक जी, आज गिनती होए। हाँ, ये कुल बदे, मतलब ये कुल बदे आज सबेरे सबेरे आज चले के बा। हाँ, चले के बा सबेरे सबेरे, चला, अब चली जाए भाई। नाही, और बे मुनीम, मुनीम कहाँ गए? मुनीम सोवत होइहैं आराम से, का करे का उनका? केहू कतई पता नाही बा। अबे गड़िया वाला बराबर, गड़िया वाला आए ना आए, कहीं से आवत है, अबे तक गड़िया वाला उबे ना करी। पता न कहाँ रह गए। आवत होइहैं। रुक जाओ, के है तू? अरे नेताजी नमस्ते। गड़िया वाला है का? हाँ भैया, नमस्ते, नमस्ते। अरे गड़िया तैयार ही है। अच्छा, अच्छा। कै बजे चले का है? हाँ भैया, 5 बजे चले के बा। 5 बजे? हाँ। अच्छा, कै जने हाँ? बस बहुत ज्यादा नहीं, 585 आदमी। चलो ठीक है, हम और गाड़ी की व्यवस्था करते ही। हाँ। आप वाली गाड़ी स्पेशल हवे या फॉर्च्यूनर खड़ी है? हाँ, हाँ, ठीक, ठीक। ठीक है, आप गाड़ी तैयार करवाते हैं और सबके जगह गाँव मनई के लिया चले गए। ठीक, ठीक। उनको सब बैठावा, बस खड़ी है। हाँ। अरे भैया, हमरे ओरी से, अरे हमरे ओरी भैया, इतना आदमी चलिहैं, हाँ। इतना आदमी चलिहैं, मरिहैं मारे, मतलब लभुए जामे, जामे। हाँ, तो फिर आदमी के अलावा और बाकी और कुछ दिखावे नहीं करे। हाँ। अबे बिना जीते नेताजी तलवार उलवार लेके चलता का, ई काव करवइया है सब? अरे। होए वाले विधायक है ना हमार। अरे भैया, जनता देख के फिर भाग जाए छोड़ छाड़ के। जनता देख के ना, कोई ना होए। नहीं, नहीं, ऐसे बात ना है। हाँ, ई केथा खातिर है? अरे, अतले इसमें हमार सुरक्षा गार्ड है। बॉडीगार्ड। अच्छा, अच्छा। चला फिर चलते हैं हम गाड़िया तब तक करे। हाँ, हाँ। राम राम। हाँ, चला, राम राम। देखे कौनो बम बम ना लगाए रहा गाड़िया में, लेकिन देख ले। ओ चंठू मंठू। हाँ। मुनीम को अता पता है? मुनीम वहाँ सोवत बाटे तख्तवा पे। कब्बे सोवत है एकदम। मुनीम, ए मुनीम, मुनीम, ए मुनीमवा। मुनीम। अरे विधायक जी, तू तो पूरा नाश कर दिया। हाँ। अरे दुई वोट सब जीत गए होते। हाँ? अब तू और का? सपना देखत है, का लागत बा? अबे दुई वोट जीत गए, अब तू पलट दिया सब। बता विधायक जी। अच्छा तभी चाहे ले, ले 20 ठो रुपये ले, ले त फिर एका त फिर तू मिठाई खाई ले है। जीते के बाद और देंगे। ठीक बा? हाँ। हाँ, अच्छा, लेकिन चला। चला, चली, वोट की गिनती होत है, चला। अच्छा। हाँ, कहत है कि हाँ। ऐसे ना कही जात, अरे, इतने हमें का करे के बात है, अरे, इतने इतनी जनता है, ऐसे ना कही जात, न होए पैदरे न होए चलावा चल जाए, पैदरे न होए गिनती कराए आई जाए। का मतलब बाटे गाड़ी लेके? हाँ विधायक जी, आप एकदम सही कह रहे हैं। हाँ, हाँ, बल्कि गाड़ी वाले फोन न होए कह दे, कह दे रहा दे आवे के। चंठुआ से कराए दे। चंठू? हाँ विधायक जी। हाँ। हाँ, अच्छा, जरा आप इतना करना। हाँ, ठीक है भाई, हम फोन कर देते हैं। चला, तबे रास्ते में चला, पैदल है, सब इकट्ठा करा। हाँ। हाँ, चला। हाँ, भाइयों, बहनों। हाँ भैया, राम राम। राम राम। कैसा हो? विधायक जैसा हो। हमारा नेता कैसा हो? विधायक भैया जैसा हो। विधायक भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? विधायक भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? विधायक भैया जैसा हो। हमारा नेता मुनीम, आगे रखी चला। विधायक जी, तहसील पहुंच गया। हाँ, हाँ भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठिए। अब कहाँ चला? हाँ, अच्छा, कहा बेटी, अच्छा, कहाँ साहब खुला है बक्सा? Ward number 40। अच्छा। 44 के कब होए? 10 मिनट बाद। अच्छा, अच्छा। बहुत धीरे तना गिनते हैं हो। हेलो, का बात, 44 काउंटिंग होइ गई? के जीता? का पता, विधायक हार गए? विधायक जी तो गजब होइ गए। का भा? अब भाई फोन के रहा, कहत बा जौन बा विधायक हार गए और चुनमुन जीत गए। अरे। भाई जनता क उ आप अब का बताई, हम तो हमार काम बा काउंटिंग कर दे दे, बाकी आप सब जाना भैया, जैसे मेहनत के है वैसे पहुँचा। वोटवा के गिनता हो? वोटवा। कहो राजू नहीं के, कहो बड़ा ताबा नहीं ले, इतना रुपया खर्चा करे, कहो बड़ा ताबा नहीं। बकरा बंटवाए, मुर्गा कटवाए, दारू बंटवाए, कहो बड़ा ताबा नहीं है, रुपया भी बंटवाए। अरे राम राम। का करबे, जौन होत रहा होइ गया, पूरा मेहनत करा अगले ओथा के लिए, पंचवर्षीय के लिए, और तटस्थ के साथ अपने भरोसे पे सारा काम करा। अरे। दूसरे भरोसे। होइ गया। विधायक, का होइ गया? अरे विधायक जी, का होइ गया आपका? विधायक कुछ बोलते नहीं है। विधायक, का होइ गया तोहरे? सदमा त ना लाग हो। अरे विधायक के लेके चला। अबहीं अरे तो राजू ने कहो वाला ताबा नहीं मिले। वही निहाल बाटे, इतना रुपया पैसा सब कुछ खर्चा करे के बावजूदो तबहू मतलब पब्लिक। अरे राम हो, अरे राम। अच्छा चंटू। मुनीमो बुला सारे। ए मुनीम, हाँ। विधायक जी बुलात हैं। वह मुनीमा, वह। अरे हाँ विधायक जी, बतावें। अरे सरवा हंसे। अरे विधायक जी, अरे विधायक जी, का करता है? अरे विधायक जी, अरे विधायक जी, हम कुछ ना करे। अरे विधायक जी, हम कुछ ना करे। अरे मतलब है, अरे मतलब है, अरे मतलब है, सवेरे ये सपने में आए हैं। हमका हार गया तबे साथ झूठ बोलता है मुनीम। हाँ, हाँ, हमका विधायक जी, अरे नहीं विधायक जी। हमका लागत बाटे, ई पैसा ऐसा बाटे में जौन है। सारा रख ले घरे। ई एको बाटे ना आवे। जान बात है ना, यहाँ मुनीम ना, दूसरे यहीं मुनीम रहबे, रहब तो मुनीम कतो ना कतो। हाँ। नहीं, नहीं, लागत तो इसने है। अरे नहीं विधायक जी। मैं तो पैसे कहाँ रखे हैं सब? अरे विधायक जी, हम सब बांट दे रहे हैं। तब कैसे हारी एको बाटे ना आवे। अरे विधायक जी, हम कुल बांट दे रहे हैं, बाटे, बाटे ना, ना एको मुर्गा, ना दारू, एको ना बाटे। सब साथ में ले बाटे ले जा। सब अकेले धाई ले। सब अकेले धाई ले, सब। सब बांट दे। अरे, इतना बस, ज्यादा से ज्यादा बस 400-600 बाटे है बस। 2-4 लाख रुपये रख ले हो, साला रखे। और लाख, अरे, और लूट ले विधायक के। अरे, इतना करीबन, करीबन लूट ले 25 लाख। उठ, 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 उठ। अरे विधायक जी, अरे विधायक जी, हम कुछ ना करे। अरे विधायक जी। पैसा, ऐसा मुनीम बुला, उठ पहले, उठ, उठ। अरे विधायक जी, हम कुछ ना करे। अरे विधायक बहुत खास है भाई, तू। विधायक, रख दे, रख दे। विधायक सुन के चला गए, चुनाव हार गए। विधायक के ना चाहत रहा यार, हार जाए के एकदम खत्म होइ गए, इनकर पूरा साम्राज्य खत्म होइ गया। कइयो लाख रुपये खर्चा करे रहे। और कराना क्या? बहुत खर्चा कई डर रहन। चल ना बस ये राय ना के हैं। हमारे से किसी के लिए इतना मेहनत कई है। यो सही बात है। हाँ, हार जीते होते तो बात ये अलग है। अब का भाई, साले बकरा, मुर्गा, दारू भाई चलत। बढ़िया, ओकरे बाद 1-1 लाख रुपयो मिलता है, खुशी होते हैं। और का?